अरे बड़की जिज्जी, का भय? डके से बैठी हयू यहाँ आई के, मने कौनो काम धाम नाई बाटे का तुहका आज? एक ना एक जनी सूंघत सूंघत पहुँचत हिन भतार काटू लोगिन। बड़की जिज्जी, मुँहा ना फेरो, जानिउ कि नाई? हम जानी थे कौनो बात भय होई घरे, तब्बे तू रिसियाई के यहाँ आइके बैठी हो। का भय बताओ? का कही दखिनहा बहिनी, एक करकच न धरा रहत है, बुढ़िया हमेशा झगड़वे करे पुतारू रहत ही। अपिना वहाँ जाई के बैठी ही मामन के घरे, हैं? जाई के बैठी ही चटकीला के बूढ़ा लगे। अब वहाँ बुराई करत हुइहैं, बुराई पे बुराई करत हुइहैं, वह बुराइये करे जात ही। अब अपना हम कहूँ निकर जाइत है अगर 2 मिनट खरतिन, तो बहुत ही इनके छन छनी बुझात है। जाओ हमारे जिज्जी, का करबू? अच्छा बैठ रे दखिनाही, कौनो काम वाम रहा का हमसे? कौनो काम वाम नाई रहा है जिज्जी, हम कहिन चली दुई झोंक जिज्जी से बतियाए आई। और कहो जिज्जी, हाल चाल ठीक है यू? ठीक है दखिनहा बहिनी, जौन एक एक दिन बीत जाए वो ठीक है बाटे, का करी, जीव कचाई गए बाटे। ए दखिनहिया, दखिनहिया, कहाँ चली गए रे, कहाँ मरी गए? का बोलती है, का चिल्लाती है? ये बैठी है, जौन तोहरे बहुत चिल्लवाई आवत है, जैसे जान परत है कि घर वाला छोड़ के कहूँ चली गई, खोजे निकर दिए थी थोड़ा देर में। ए हमार माई, माई हमार नानी हो, खदिया मंगावे कहि के गए रहन घुघुट्टाहौ तुसे, तुसे कहे रहन खाद मंगाई लिहो जब कलुआ के बपवा आई, तब ते कहाँ रहे रे घुघुट्टाही, अभी तक खदिया काहे ना आए? अहि रे मोरी माई, हम तो भुलाई गइन दादा, खदिया लावे कहीं है। अब का हुई? अब तो कलुआ के बप्पो चला गइन, अब गइन, अब कहूँ बिहाने अइहैं, गहइन अम्मा किहाँ। हे अम्मा, ध्यानवे नाई परा रहा हो, खदिया वदिया कहीं है। दीदी बहिनी लगे बैठे से फुर्सत मिली तब ना, घुघुट्टाहौ तब तो ख्याल पड़ी तोहरे। आए कौनो चीज मंगावे के घर में कौनो तिरिन ना रहे, ओकर ख्याल नाई है तोहरे। दीदी बहिनी के लगे बैठे ख्याल बहुत रहत है तोहरे। अब कौनो चुगली करे कहि दियो बात, अब देखो नाई भुलाई, ई भुलाई गए। जाओ लइके आओ घुघुट्टाहौ, मुड़वे से लइके आओ, हम नाई जानित कुछु। जरी जाए बहिनी, हम तो अपने बुढ़िया के इतना ना बोले दीत। हमरे इतना गरज नाई ना बूढ़ा, मूड़ उड़ इतना पिरात है, मूड़े से खाद वाद ना लइके आइब, जानिउ कि नाई? हाँ, नहीं के, गोड़ पिरात है, मूड़ पिरात है, पूरा देह भर टूटा जात है, काम करत करत मरी जाइत है, इनके नाई लौकत है, मूड़े से हम जाब लावे, हम ना जाबे, वहीं चाहे हुए काम चाहे ना हुए। तब का करबू घुघुट्टाहौ, खटिया करतुरबू बैठ के, हैं? दिना रतिया बैठही सुतही के तो बाटे, जाओ लइके आओ। दुइ ठो चउआ चांगर हइन, उन्हन के ख्याल नाई बाटे, दुइ ठो गाय बाय ओके ख्याल नाई बाटे कि खवाई देई बाल बाल के संघा वंघा, उहो नाई करबू, हैं? तब का करबू? खनवा बनाई दी थे बुढ़ऊ, का कम बाटे का? हाँ, हाँ, घुघुट्टाहौ, खाली उहे खनवे भर त लौकत है, उहे करे के रहत है, उहो ना टाइम से होत, अगर खाए के ना रहत, एक एक थरिया बैठ के खातिउ ना, तो उहो नाई करतिउ। इतना गुस्सा लागत है ना भैया बाबू, इतना जेरा कचवाए रहत ही, चाहे जहाँ चली जाओ तो पीछे पीछे लागी रहत ही। मने अब आपै लोग बताओ, हम खाद मूड़े से लाए पाइब? ई कौन सा तरीका होवे? का करबू हो दखिनहा, जाओ लिहे आओ कौनो मेर, कौनो लड़िकन के साइकिल वाइकिल पे लदाई दिहु, लिहे अइहैं, जानियो। हाँ, मूड़े उड़े से तो नाई लावे लायक बाटे, का कहा इन्हें बूढ़ा के। अरे पहिले के जमाने के पुरनिया हुए। अबहीं नाई बोलत ही, कान का सोचत ही दखिनहिया बैठ के। अबहीं नाई उठत ही कि चली ले आई, सुनात नाई बाटे, हैं? नाई सुनात है घुघुट्टाहौ? नाई जाब हम मूड़े से लावे, चलो वहीं लदाई देई, कौनो लड़िके हुइहैं तो, लेकिन हम लइके ना आइब, जानियो कि नाई, मूड़ उड़ टूटा जात है, वहीं में फाट जाई हमार मुड़वा की रही। चलो, चाहे लड़िकन के मूड़े पे लदाई दो, चाहे अपने मूड़े पे लादो, चाहे साइकिल पे लादो, चाहे घिसरावत लइके आओ, लेकिन लावे के बाटे खदिया तुहीं के, हम ना लइके आउब, जानियो कि नाई? घुघुट्टाहौ कहि के जाओ तो ये बहुत भुलाई जात ही। जात है जिज्जी, दूसरे दिने आइब ना, ई जेरा कचवाए रही ऐसे बुढ़ंची, बुढ़िया कैसे देख के आँख फुटा रहत है, जहाँ जहाँ बैठो तो ऐसे मरी जात ही है। चलो दखिनहा, उहे हाल हमरो रहत है। चली हमहू घरे कुछ काम वाम करी, खाना वाना बनावे के जून होते बाटे, झाड़ू बहारू करे के बाटे, हमरो बुढ़िया अब कर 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 करत पहुँची। सन्हे से घर पहुँच जाओ दखिनहा, इतने ही तहार इज्जतिया बाटे नहीं, अब्बे इज्जतिया बनाई देब हम। चलती नहीं घरा, का करकरात ही यहाँ के, जा नहीं पावती घरा, चलो घरा हम आइत है। बढ़िया इन्हें।